बड़ा सुंदर दान, सुंदर पूत दिए भगवान। ओ महाराज जी, ओ महाराज जी। आओ बहरे, आओ। नवा नवा धान तैयार होइगा, आओ। गाना बहुत सुना भैया, गाना ना सुनाओ हमका तुम। हाँ, गाना हम बहुत सुने हो। ओ, चिरे चारे बहारे पाँच हो तो मांगत भीख हो, भीख न मांगा करो भैया। हाँ, हमरे दुई लड़के हैं, 2 महीना में 60,000 आवत है, 60,000। और तू भीख मांगत हो, भीख न मांगा करो, दादा नाक कटवाया है तू। अरे महाराजिन, वही 60,000 में से जो 60,000 कहा थी, कमाए नाहीं पूर लागत है महाराजिन, लागत है। नीक लागत है। कमाए पूर नाहीं। कमाई ना हम, महाराजिन, नाहीं नीक लागत ही हमका। नीक ऊक नाहीं लागत है, कमाए बेकार है महाराज, वही में से कुछ पेट जियावे भरे के। अरे कमाए नाहीं पूर लागत है, दहिजरा से दो। चलो दिहाड़ी करो, चलो हम देवा तुका संझा 250 रुपया, चलो। धान कटा तो धान कटवाओ, चलो धान वान नहीं कटवाओ जात हम। भीख मांगो, भीख, भीख दे दो, भीख, भीख न मांगा करो। अब कुकुर लोलिया देवे, हम भाग जाइए उनके तो। आग बरे रोजी रोजगार, पूत पतोहियत गारी खाओ, मेरे मारी जाओ महाराजिन। लड़कवा, ओ चुनचुन, आई देखो, 2000 से दो गारी दिया थी, कभी द्वारे से लड़िया थी कुकुर, तो बहुत दुष्ट हो गया है। नाहीं लागत है महाराज कि तुमरे द्वारे जाई थे, जाओ, हमार बात हुआ, हमार सब भाई भी आई। महाराजिन, जाई थे।